ओ काका। हाँ, का बात है? हे काका। हाँ। तनिक हमहू के सिखाइ देउ हारमोनियमा। अरे, ई कौनो बस खिलौना ना होय कि लइ लो ऐसे पूंड बजाओ, ई बड़े कष्ट से एका बजाए मिलत है। हे काका तोहार हाथ जोरी, पाँव पकड़ी, हमें तनिका ही सिखाइ देउ। तनिका? हाँ, तनिका ही। अरे, तब तनिका सिखाइ देबे, लेकिन बहुत कष्ट करिहो तब बजाए पइहो। अरे, तो कोई बात नहीं, कतना कष्ट करी थे चुलबुली काकी के, कतना गोरू भैंस चराई तो तब लाओ, हम एक लाइन बताई, देखी तू कहि पावत हो। हाँ, एकै लाइन बताइ देउ। हाँ, तो ठीक है, बताई थे। ते बोलो तो तनी। बोले रही थे। अरे भा का होइ रे? ई भा का होइ? ए काका। हाँ। तू यही मेर सिखावत हो हारमोनियम। अरे तो सा कहे ना कि भा ऐसे करत हो। अरे का होइगा छिकनी के बप्पा? अरे कही कि हमें हारमोनियम सिखाइ दियो, तो हमका सा कहा तो हमें कहा थे भाड़ हुआ, भाड़। भाड़ कहे, अरे? हाँ। नहीं, काका कहिन भा, तो हमहू कहेन भा। भा? ये हारमोनिया में भा होत है कहूँ? सा कहिन होइहैं कि भा रे? का कहे काका? भाड़ कहा है कि नहीं? वो बता तो, दोनों लड़के से तो सीख गइस रे रविवा। हाँ काकी, सीख गन। तू सीख गए चेतनवा? हाँ काकी। वो ओते नान नान लड़के किच्ची किच्चा सीख जात हैं। अब ये नास कटाऊ भा, इनके आरती उतारो, भाड़ कहिहैं। और मारो छिकनी के बप्पा का, और मारो का, हरामी। मुर्रा कंठुआ मंठुआ कहाँ से गिर गया? भैंसा है, सोई गया है इनका बस। वाह। क्या? एक चक्कर और सिखाइ दे मोर काकी। अब आओ, हम सिखाइ दी बच्चा। सिखाइ दे मोर काकी। क्या? तू दोनों सिखाइ दे रे। ये बहुत सिखाओ। हाँ, सिखाइ दे, सिखाइ दे। आओ, आओ। दो, दो, सिखाइ दो। आओ। गलती होइ गई मोर काकी, उसे देख के गलती होइ गई। कटऊ नहीं कहे। पेड़वा कड़वा सिखाइ दो। अरे पेड़े अब धरे छिकनी के बप्पा। ओए। पेड़े अब धरि के हारमोनिया ढोल बजइहो, तब तू सुपरस्टार बनिहो। बड़का हीरो बनत है काका काकी। या तू बड़े नीमन हो, तू नास कटऊ, तू पुरखन गड़ऊ। हैं? तू का हैया खाइ लिया नहीं कहे। अरे तुहू बहुत आगे हो छिकनी के बप्पा। हाँ, मुसियारा खाइ लिहिन जानो, वो हो जबन का बिला। अब तो ना बोले नहीं, तू अब यही। भाग, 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 भाग। तू दोनों उतर रे, उतर, उतर, उतर। अब छिकनी के बप्पा चुप्पे हारमोनिया उतार लियो। अरे हुआ देखो। गिर पड़े। देखो, मैथिया कहाँ?